कहित हन, अब की बीच में कूदेव ना, मैडम जी समझाई लियो ना, अब की इनका पटक के मारब। अब की दोनों जने का। अरे निगाहें मिला के बदल जाने वाले, हमें तुमसे कोई शिकायत नहीं है। ए, छटकू, हमरे मैडम का तू कैसे कहा? तू मारे कैसे यार? अरे, मारे, मार, मार। जय सरस्वती माई, जय सरस्वती माई। मुँह बनाए बैठा रहबो कि पावा धरबो? नहीं, मेरे पास जय सरस्वती माई, जय सरस्वती माई, जय सरस्वती माई। आज इतने दिन से सिखाई दियन, कुछ आवा है? एकदम मैडम जी, एकदम आएगा भाई। चला ठीक बा, आज सरगम फिर सिखाई दी थी, अब तुमसे सुनब हम। ठीक है, ठीक। ध्यान लगाए सुनो, पटक दीन। एकदम ध्यान लगा सुनब मैडम जी। सा, का भा मैडम जी, गलत होइगा? बीच में काहे कूद पड़े? बीच में हम कहे ना गवाला, हम ही बोल दी। शांत मार के सुनो, दिमाग लगाए के। अच्छा ठीक है मैडम जी, ठीक है। अरे, का भा मैडम जी? अब तो हम सिखाउब ना। अच्छा सुनो, पटक दी। हाँ मैडम जी। हम ई कहत ही, हमरे मन मा ई ख्याल आवा बा, अगर अंताक्षरी के कंपटीशन रखा जाए, कैसे लागे? अरे मैडम जी, एकदम उत्तम विचार, एकदम उत्तम विचार। हम तो यही सोचत रहन, इतना दिन से हम सीखी तहन, केहू आवे कंपटीशन वाला, हमहू वह के सामने आपन जलवा दिखा दी। बस, अब तू जाओ, देर ना करो, अब पूरे गांव में ढिंढोरा पीट दियो। अरे मैडम जी, पूरे गांव की बात छोड़ दियो, पूरे क्षेत्र में हम ढिंढोरा पीट दियो। हाँ? अब तुरंत। तो सुनो, और ई बताए दियो कि घर के पिछवाड़े जौन चद्दर बा, हुई हुए, और एक चीज और ना भुलायो। कौन चीज मैडम? कह दियो, जे हमन के अंताक्षरी के विजेता रहे, वह का घोड़ा इनाम दीन जाए। घोड़ा? या का जरूर बतायो, भुलायो ना। घोड़ा इनाम? हाँ। ठीक है मैडम जी, हम सबसे बता दिए घोड़ा इनाम मिले। हाँ, हाँ, ठीक बा। जाई मैडम जी? जाओ। नहीं देर हो जाए, आज इनका समय 12 बजे बता देता हूँ। हाँ, हाँ। ठीक है, अब भाई हम व्हाट्सएप, फेसबुक सब पर डाल दिया। और सुनो पटक दी, बहुत जल्दी आया बताई के। तुरंत और फोनों से सबके लेके संपर्क कर दिया। हाँ, जाओ, जाओ, और जाओ। डुग्गी वाले पठाई दिया, डुग्गी जाओ, पीट आओ। जाओ, जाओ, जाओ। ठीक है मैडम जी, जाई तहन हम अब 12 बजे अनाउंस करके तुरंत आई थे। चली नहीं का भौजी बता दी, आज अंताक्षरी कंपटीशन बा है, वनहू अपने आप का बहुत बड़ी गायक समझती नइका भौजी। चले आज देखे खे वही मा कंपटीशन, हमसे जीत पइहैं। 6 महीना हम कोशिश करन, अपने मैडम का हम हारे दिए, लेकिन बता दी मैडम जी कहे, सबका बता दिए। और घोड़ा देते हैं मैडम जी। नइका भौजी, ओ नइका भौजी, अरे हमरे आगे केहू घोड़ा जीत के रह जाए पाए? इतना बड़ा गवैया हम खुद है। ये तो मैडम जी कहे हैं कि सबका बता दियो, ढिंढोरा पीट दियो, बता दी भौजी हन का, बाकी भौजी हर जीत पइहैं, कई है गवैया हुए, अपने आप का बहुत बड़ी गवैया बनत हुई। हमरे आगे 6 महीना कोर्स करे हन, बड़े बड़े स्टार हमरे आगे फेल हो जाते हैं। भौजी बता दी, नइका भौजी, ओ नइका भौजी। हाँ भैया, का आवाज इतना चिल्ला रहा हो? अरे भौजी, चिल्लात नहीं ना। हाँ। हम आवा हन बतावे, आज रंगीला भौजी खिया अंताक्षरी कंपटीशन बाय और इनाम मा घोड़ा रखा बाय। अच्छा। हम कहन भौजी के बता दी, उनहू बहुत बढ़िया गावत ही। ठीक है भौजी? ठीक बा भैया। समय 12 बजे, और वही चद्दरी के तरे है कंपटीशन, कटहर के पेड़ के बगल, वहीं ना आवे खे, आ जाए समय से। ठीक है, ठीक है, आ जाओ। ठीक है भौजी, चली फिर हम। ठीक बा, चले। हमें वहीं पूरे गाँव में बतावे खे सबसे। नहीं, नहीं, ठीक है, जाए बताया। अंताक्षरी में इनाम रखा बा घोड़ा, क्या तो हमहिन जीतब, हमसे गवैया के बाटे गाँव भरे मा। चलो, ये ढिंढोरा पीटत है, पीटत रहे, जीतब तो हमहिन घोड़ा। सुनो, सुनो, माताओं, बहनों एवं भौजाइयों, अपने मकानों से, दुकानों से, महलों से कान खोल कर सुनो, आज रंगीला भाभी के यहाँ अंताक्षरी का कंपटीशन रखा गया है। जो कंपटीशन में विजेता होगा, उसे रंगीला भाभी द्वारा इनाम में घोड़ा दिया जाएगा। हाँ गाँव वालों, ऐसा मौका जाने ना पाए, दोबारा फिर कभी ऐसा मौका आए या ना आए, इसलिए रंगीला भाभी के यहाँ अंताक्षरी में आप जरूर भाग लें। समय रखा गया है दोपहर 12 बजे से 1 बजे तक। स्थान रंगीला भाभी के घर के पीछे कटहल के पेड़ के नीचे प्रोग्राम की व्यवस्था की गई है, आप लोग जरूर पहुंचिए। सुनो, सुनो, सुनो गांव वालों, आइएगा जरूर। सुनो, सुनो, सुनो गांव वालों। का भइया, तुम्हें देखात ओखात नहीं ना का? हमें देखात है भइया। हमरे खोपड़िया भिया पीटत हो तू। अरे हम तोरे खोपड़ी नहीं पीटत हन, हम तो खबर जनावे आवा हन। का बेचत हो भइया? हम कुछ बेचत नहीं ना। हाँ। रंगीला भाभी को जानते हो? हाँ, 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 वो जौन संगीतवा सिखावत ही। वो हमारी मैडम है। अच्छा, संगीतवा अच्छा। नहीं, संगीत सिखाती हैं। संगीत, संगीत। आज हाँ। रंगीला भौजी खिया। अच्छा। वो अंताक्षरी कंपटीशन है। अंताक्षरी? और का? कंपटीशन? वही तो हम डुग्गी पीटत हन। अरे भइया, कई बजे से बाय? समय 12 बजे। 12 बजे? स्थान घर के पिछवारे। हाँ, हाँ। कटहल के पेड़ के बगल। हाँ। चद्दर के नीचे। हाँ। समय 12 बजे। इनाम में जानते हो? हाँ? क्या रखा है? क्या? रंगीला भाभी ने घोड़ा रखा है। घोड़ा? हाँ, घोड़ा रखे बाटी। तब तो यार, एक बात बताई। एक बात नहीं, हजार बात बताइए। जो मिले, बच्चा, बूढ़ा, जवान, लड़का, लड़की, सबको बताइए। हमसे बड़ा गवैया केहू ना है ना। आ ई कंपटीशन हमहीं जीतब। उ तो तोहार मुँह देख के लागत है, यही तो बतावत हन। हम अपना आउब, अपने दादो के लइके आउब। सबका लइके आयो, भौजी के ले आयो। अपने भौजी के नहीं, मतलब तोहार मेहरारू हमार भौजी। अच्छा। हाँ, उन्हों के लइके आयो, उनसे हमार कंपटीशन होए। 12 बजे का भइया? एकदम करेक्ट समय। ठीक है भइया, हम आउब जरूर। घोड़ा मिले आए? घोड़ा, विजेता को घोड़ा मिलेगा। अच्छा, ठीक है भइया, ठीक है। पता नहीं कहाँ कहाँ से लोग चले आते हैं, कंपटीशन जीतेंगे, अपनी शकल कभी नहीं देखे हैं। सुनो, सुनो, सुनो। सार कहत है रंगीला भौजी कंपटीशन मा अंताक्षरी कराए हैं और इनाम मा घोड़ा रखे हैं। चाहे जवन हुए, बने अपने आप का चाहे जतना सबही गवैया। ई अंताक्षरी कंपटीशन तो हमहीं जीतब। अरे, पिछली बार हम स्कूल में जब खेले रहन, गदहा गदही दुनू जीते रहन। यह बेर जौन है रंगीला भौजी कराए हैं जब अंताक्षरी कंपटीशन, यहमा घोड़ा न जीत पाउब। इतना बड़ा गवैया हम। चली अब घरे, अब हम तैयारी बनाई ली, काहे से कंपटीशन में हमका जाए का। हमरे ई ना समझ में आवत, ई पटक दिनवा का जनी कहाँ चला गा। ई पता ना अयोध्या जिलवे चला गा गोहरावे, ढिंढोरा पीटे। मैं समझन ना होता भाई, लौटबे न भा। मैडम जी, मैडम जी। आ गयो? हाँ, पूरा ढिंढोरा पीट दिहन, पूरे मोहल्ला में, पूरे क्षेत्र में पीट के आवत हन। बहुत अच्छा किया। सबका बताए के आन, अब मनई उते होइहैं, 15 मिनट बाकी है समय में ना। हाँ, हाँ, वो तो हम जानते हैं। सबका बता देहन कि 12 बजे एको मिनट लेट होइए तो फिर ना रखा जी कंपटीशन में, बाहर कर दीजिए। बस, बस, ठीक है। आवत होइहैं मैडम जी। या मैडम जी, देखो, आवे लगी। आई गो बच्ची, बैठो, बैठो। बैठो बहिनी, बैठो, बैठो। मैडम जी, या एक जनी भौजी और आई। आ गयो भौजी। हाँ मैडम जी, मजा आवत है, बहुत सुंदर बजावत है। पटक दी। हाँ मैडम जी। अब हमें लागत है और केहू ना है का? नहीं, कौनो देखात तो है। अरे, ई तो अपन इंस्ट्रूमेंट लइके आवत है। ई हमें लागत है हमहू से बड़ा कलाकार है का? चुप रहो मैडम जी, तुमसे बड़ा कलाकार? अरे, ये हमसे बड़ा कलाकार नहीं ना। इनका तो हम 2 मिनट में चीर के रख देब। बस, इहे चाहत रहे, तोहरे मुँह से सुना। ए, ए, का कहत हम चीर डारब? हम तुम्हें फाड़ डारब, फाड़, हल्के में नहीं। भाई, तुम हमें फाड़ डारब। तू यार अपने आप का का बन। ए, ए। हमहू गायक होई, हमहू गायक होई मैडम जी, हमहू गायक होई। ये हमें कहते फाड़ डारब। औते भरे में केहू कलाकार के बेइज्जती करे के चाही? का करे पकड़ी पकड़ा के हो है? मैडम जी, गलती होइ गई, अब ना होई। मैडम जी, अपने आप का बहुत बड़ा गवैया समझता है। नहीं भैया, तू अच्छा हो, बैठो, बैठो। चलो, वो तो शुरुआत। अब गई है, खुदे पता चल गई। हाँ, हाँ, ठीक बा। ए भैया। हाँ मैडम। अरे सब भाई आवा, सबके सुने के चाहिए। ठीक है मैडम जी। ये मैडम जी, हमका हल्के में ले हैं। अगली दाय कंपटीशन में हम गदहा गदही जीते रहेन। ठीक है भैया, ठीक है, जितबो हियो तो हियो घोड़ा मिले, परेशान ना हो। यहाँ घोड़ा मिले, लेकिन घोड़ा आज हम ही लेके जाब। ए सुनो, घोड़ा तो हमरे न अधिकार में लिखा, हम ही जीतब। हम सपने में रात में देखे हैं कि हम घोड़ा जीते। सपने में तो देखत मनई मूत दे, तो का मूते रहे हो? सुनो पटक दी। हाँ मैडम। अब शुरुआत हो जात बा। ठीक है मैडम। और शांत मार के सुनो, और तुम सुनो। हाँ, हाँ मैडम जी, हाँ गाओ। ये कौन गाना है? मैडम जी, मा से आवा है लास्ट शब्द। हाँ? तो मा से कहे चाही, हे, हे, यस तो हम ही कह लिया। अरे भैया। मा से कहो। मा से आवा बाय। अगर ही हा भरे खोए तो नहु भर सकत ही। मा से कहो। मा से, मा से। मा से। और का चला है, इंस्ट्रूमेंट लेके हम घेरा जीतब। कौने सुर से कहबो बताओ, मिलाई। ससुर मैडम जी। अरे झटक दिन, सुर, सुर। सुर, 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 सुर। ये मैडम जी, ई जीते ना, ई कंपटीशन ना जीते। अरे तो तुम्हें का फर्क है पटक दिन? हम गाई मैडम? अभी ना, अभी इनके चांस है। हाँ, ये गाँव है तो फिर हम गाई। अरे, दू जने इनके में हैं। हाँ। और तू दू जने हो, हम तो मैडम होई ना। हाँ मैडम, गाओ, बहुत ज्यादा छटकता है, हमसे बढ़िया गाय लिए। लगाओ मैडम जी, लगाओ तो। हाँ। साइलेंट। हाँ, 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 हाँ। मैडम जी, सुने माँ से। मैंने तुम्हें चाहा, हमार मेहरारू चाहिए। हमरे मैडम का तो कैसे चाहो? मैडम जी, का गावत हैं? का कहिन भैया, हम तो बजावे में ध्यान कहिन, मैंने तुमको चाहा और मेरी मेहरारू चाही किसी और को। हमरे मैडम का कैसे चाहे तू? तू मारे कैसे यार? अरे, मारे, मार, ये मार, मैडम जी, हम गाना गावत रहेन। ये गाना गावत रहे, हाथ दिखाए कहत रहे। ये कौन गाना है? मैंने तुम्हें चाहा और मेहरारू चाही हमार किसी और को। गलती तोहरे है ना? मैडम जी देखो, ये ऐसे गाय घोड़ा जीते आवा है, घोड़ा ऐसे मोले है। ए, ए, घोड़ा ना, घोड़ा पूछियो न जीती है। काजर हियाँ ले लगाए हैं। तुहार मुँह तो जैसे बनबिलार है, घोड़ा गधा बनावत है का? बनबिलार नहीं, पूरे अयोध्या जिला में पता करा लियो, हर जगह कार्यक्रम में हम ही गावे जाई थी। वो तो देखात है, देखात है। देखात है। हमसे बढ़िया गाय ना पाबू, कतनो कोशिश कर लियो। ए, भाई देखो, कंपटीशन सही से होइ जाए दियो, और मारपीट ना करा करो। ए मैडम, तू नाम भुला दिया हमार, हम झटक दिन या पटक दिन। अरे तो ऐसे दोनों जने नमूने रखा है हो। हम मैडम इनका मारी ना, लेकिन ये हाथ दिखाए के तुमको चाहा। दोनों जने भाई भाई हो का? अरे ये पता नहीं कहाँ गलत खोर आए। मैडम जी, जब से आए तब से सारी हमका देख के जरते भाई। अच्छा, ये पटक दिन हुए और तू हो झटक दिन। हाँ। ठीक बा, चलो गाओ सही से, मा से गाओ। गान तो अब इनके बारी है मैडम। हाँ, हाँ, बताओ तो कथी से आवा भाई? कार से आवा भाई। कार बस कथी से मैडम? जौन शब्द आखिरी आवे, ओका बताओ। पागल है। ये पागल है। अरे देहाती भाषा पूछा जात है। कि कौने अच्छर से आवा बा। हाँ, तो ऐसे बोलो। हाँ, तो कहा थी कथी से आवा है, तो बताएं कार से आवा है। हाँ भौजी, हाँ, तू सा से गाओ, देखी तो काव गावा थे। सा से नहीं आवा, किसी और को, यस गाए रहे हो। हाँ, तो हमार मेहरारू चाहिए किसी और को, यस गाए रहे मैडम जी। हाँ, सही बात है, सही है। हाँ, तो का से आवा है, का से आवा है? गाओ, गाओ, को से? गाओ, गाओ, पटक दिन गाओ। गा दी मैडम, तोहार पूरे संसार नाव रोशन कर दिया। बिल्कुल, हमार सिखावा कलाकार हो। हाँ, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। वाह, वाह, वाह। अच्छा सुनो, हाँ? झटक दिन ढोलिया तो बजाओ। मैडम जी, ई टाइट करे के परे, रिंचिया भुलाए गए घरे। टाइट ना, ढीले बजाओ तू। अब मैडम जी के बेइज्जती होते हैं यही से यार। हाँ, देखियो। कथी से आवा है पटक जी? का से आवा बा मैडम, फिर से? का से? का से गाओ? साथ देती नहीं है किसी का। हाँ, हाँ, ठीक है, बजाओ मैडम, बजाओ। इनका हम फाड़ के धर दिया। बजाओ मैडम, बजाओ। फाड़े तो ना वाले हो। अरे गाना में हरावे के बात करता न, अच्छा। हाँ, हराओ तू, हराओ। अरे सबसे जैसे ना हो, वैसे लड़ाइया करत हो। हम मैडम जी लड़ाई नहीं करित, ये अपने बौरान है। चलो गाओ भैया, गाओ। हाँ, हाँ, लगाओ भाई, मैडम जी, हमारा सुर मिलाओ मैडम जी। हाँ, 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 हाँ। स्केल बताओ अपन। हाँ, स्केल मैडम हमारा सी साइलेंट है। बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी, चले आना। ना से गाओ। ना से आवा भाई। हाँ। रुको, हम गाय देती हन। अरे मैडम, तू चिंता ना करो। नहीं चाहिए। हम तुमसे अच्छा गाना गाओ। जानत हो मैडम? का से? का से? हाँ, का से? भौजी, तू गाबू? रहाई दियो। भैया। देवरे के रहते हुए इनका हम फाड़ के अकेले रख दिए, बहुत चमुलियाता। गाओ, गाओ। कंपटीशन में आए हैं तो हमार देवर भौजाई ना चले। हमार बच्ची हो गई हैं, भौजी हो गई हैं, तो तुहू गउबा, नहीं हुई हैं, हमहू गउबे। भौजी, मैडम जी, भौजी गावे चाहे नहीं, ये अगर हार जाई हैं, ये बंद। जे हार जाए, वो बंद। फिर ओके बाद इनका दू जने चले लागे। जे जीते, वही तो लेके जाए। हाँ, हाँ, गाओ, गाओ, तू गाओ। हम तो गौबे करब, शब्द बताओ कौन आवा रहा? कथी से आवा रहा मैडम जी? दुखाना किसी का, तोहार आवा का से तो गाए रहे न कभी राम बन के। तो एक दाईं गाए रहे हो ना? फिर से आइगा? हाँ, हाँ, फिर से आवा, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। ई भौजी, हम चाहे जौन गाना गाई थे, अपन ही अच्छा रहो, हम ही फंस जाई। दिशा में लेके चला। हाँ, अब वाह, वाह, वाह। भौजी साथ देते हैं इनके। अरे लेकिन तो मैडम, चिंता ना करो। साथ में हैं तो साथ में दे दो भैया। चिंता ना करो मैडम, इतना तो हमें सिखा दे हो ना, हम इंटरनेशनल लेवल के गायक हो चुका हन। बस यही बतिया तो हमें ना इनका सबका अब देखियो, यक्के गाना आपसे चलो, चलो हमारे। भैया, गाओ, गाओ। हाँ, हल्के में आपके हम दर्द वाला सॉन्ग गा देता है। गा दियो। हाँ। हाँ, अरे कहवा से ले आई दिल के दवाई, लागत जान मोरा मैडम ले जाए, कहवा से ले आई। अपना मैडम जी का मार के भगाओ। का भा? ई हरदम मैडम का लहंगा, मैडम का साड़ी न देखता है। भैया, तू कौन गाना गावत हो? अब मैं इनका मार के भगाऊ हम। पटक दिन करो, पर गुस्सा ही जात। मैडम जी, जरत है, गाना गाई तहन मैडम। चलो, जल्दी से आओ, गाओ। दवाई ई से गावे मैडम जी, इमली वाला ई। ई। ई से गाओ। ई से? हाँ, गा के दिखाओ। ई से गाना गावे गए, गए, गए मैडम जी, गए। ना मैडम। अब तो घोड़ा हम ही जीता मैडम जी। घोड़ा जीती हैं। अरे, इतना खीस ना काढ़ो, हम तो बाटे नहीं माँ। ये घोड़ा जीती हैं, घोड़ा जीते वाला दिखाता है, घोड़ा ऐसा घोड़े है। ये घोड़ा जीते हैं। मैडम, तू चिंता ना करियो। गाओ, गाओ, गाओ। बस मैडम जी, आगे हम गा देते हैं, इनका ना गावे दियो। मैडम जी, हम गाय सुनाई बेहतरीन रामा साउंड में। ना, अब दूसर अच्छा रहे गाओ। ठीक है मैडम जी। ना से भौजी गाई? हाँ, गाओ। गाय दी हम आए? गाओ। आओ तो बताओ, नहीं बताई। सुनो। हम गाय हारमोनिया बंद कर दी थी ना, वैसे गाओ। हम गाय दिखाई तान मैडम जी। हाँ, ये हमका हल्के में ले बार औकात नहीं ना से गाय दे। हाँ। गाई मैडम जी? गाओ। ई सारा बबर ये फिन। बरे काहे का? रोक लियो, मारे ना हमका। हाँ, बिल्कुल ना मारे। जब बढ़िया से गाए मैडम तो ना मरबे। हाँ, और का? हाँ। ना से गाओ, ना से गाओ। नजर के सामने जिगर के पास। के का हथवा देखावत हो? मैडम का हमरे हाथ देखावत हो? देखियो मैडम, कहा ना बस सार बढ़ गई। अरे गाय के बतावत है कि नजर के सामने जिगर के पास, तोहार गलती है एमा। ठीक है मैडम जी, हमार गलती मानता है ना। अब के बीच में कूदे हो ना। हाँ, बीच में ना कूदे। हमार गाना का सुर भुलाई आई थे हम। ठीक है ना कूदे। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, ओ तुम। देखो मैडम, ये तो मारी थी, आपसे रोके रहे, हम नहीं मारे। गलती करत हो तू, की गलती तोहारी है? हमरे मुँह के लगा का कहत ओ हो तुम। देखो मैडम, हारमोनिया बजावा जात है, ध्यान नहीं दीन जात। और एक टाइम हम बंद कर दे। और हमार नजर इन्हन के ऊपर रहत है। एक नंबर के हरामी बा। हमका ना बताओ, हम पिक्चर देखे रहने। ए बच्ची, माँ से आवा कहो तो, माँ से, माँ से। माँ से? हाँ। तू दिमाग लगाओ ना, दिमाग लगाओ। खैया में फंसा ना, अब हमें लागत ही जीती जाए। माँ से मैडम जी गनवत हम जानते हैं। हाँ तो सुनाओ फिर। लेकिन उनके बारी बा ना। उनके बारी का है? अच्छा, हमार बारी है। तुम। हाँ, ये सही कहा। हाँ, अब औकात में आइ गए हो। औकात में का आइ गए? हुआ जब कुमार सानू सथवा गावत रहे ना भैया, कंपटीशन ये हरदम कुमार सानू एक बात करा थी मैडम। तोहार सकल बा उनसे मिले के? तू गाओ। माँ से मैडम जी? हाँ, माँ से गाओ। अरे मैडम जी, हम हनुमान चालीसा के लाइन गाय दिया। गाओ। ये जिंदगी में सुने ना हो हनुमान चालीसा का है। गाओ, गाओ। हाँ, तो हनुमान चालीसा गाय देबो तो हम पत्नी चालीसा गाय देबे। हाँ, हाँ, गाओ, गाओ, गाओ। अरे महावीर बिन वो हनुमान, राम दास जस आप बखाना। खीस काहे काढ़ा था दोनों ने? मैडम जी, ये उल्टा सीधा गाना गावत रहा। ये तो बढ़िया हनुमान चालीसा और हम इतना बढ़िया रामायण के गा दिहन तो ये खीस काढ़ा है। चालीसा सही नहीं गावत, जैसे बन बिलारे के मुँह बनावत रहा। अच्छा। इतना अच्छा स्वर है, गाय पाई है। वो का मुँह बम बिलार बा, तोहर मुँह तो घोड़ा ऐसा है। हाँ मैडम, घोड़ा ऐसा है, देखो। कथी से आवा बाटे, माँ चिल्लाता हो? ना से आवा बा। ना से? हाँ। गाई तहन, अब की बीच में कूदेव ना, मैडम जी समझाई लियो ना, अब की इनका पटक के मारब। अब की दोनों जने का। हाँ। मैडम जे गलती करे वही के मारी। हाँ। हाँ। औकात में रहो, पटक दीन। तुम अपने औकात में रहो, झटक दीन। समझाई लियो मैडम जी। समझा लियो मैडम इनका। भैया शांत रहा, शांत रहा दोनों में। जेकर जौन बारी आई हुए गाओ। इनके ना से आवा बा मैडम। हाँ तो ना से गाओ भैया। ना से गाओ। ना से गाओ, झटक दीन। हाँ गाई तहन भाई, हमें तो गाना बहुत याद है। अब फिर बढ़ जाए मैडम जी। ये मैडम बरफ बुताब हमार ना देखे। तो कैसे बढ़ जाए वो? ये हमार बरफ बुताब देखत है। बच्चा हाँ। गाओ। गाओ ना से। निगाहें मिला के बदल जाने वाले, हमें तुमसे कोई शिकायत नहीं है। ए, झटक दी। ई हथवा इधर काहे के गावत हो? अरे मैडम जी, ये घोड़ा जीते आवा है कि मैडम जी का ले जाए आवा है? काहे ओका हाथ पकड़ो, काहे मारे दौड़त रहो? अच्छा ठीक है मैडम जी, अब ना गलती हुई। ये साथ देखे पड़ जात है मैडम जी, हरदम हमका देखे। गलती है। कंपटीशन जीते आवा हो तो दोनों जने सामने सामने गाओ ना। गाओ, बड़ा हुआ बना है गायक हो। तू बहुत बड़ा गायक बना हो। हाँ तो हाँ से गाओ, देखी। हाँ तो हाँ से गाओ। हाँ गाओ। रे रामा खम्हा, अरे गड़ा है सरकारी, ओ धमलिया के आरी रे हारी। वाह, वाह। वाह, मैडम जीत गए, जीत गए ना? जीता ना, लेकिन ये तो गाना धमोलिया के केहू गौबे ना है भा, जौने अरे मैडम, जौन गाय दी ना। जौने क्षेत्र में कंपटीशन होता, वह क्षेत्र के केहू गाना ना गाए। हम गाय दी। ऊपर हमें नाच रहा। अरे मैडम जी, जिताए के रहा। इनका घोड़ा अस मुँह ले घोड़ा जीत पइहैं? बेकार है। मैडम जी, बार बार ये घोड़ा घोड़ा मो कहत ही है। तो इनका बिलार ना कहो, ना तो घोड़ा ना कहो। ठीक है मैडम जी, लेकिन ये अगर कहिहैं तो हम अबसे देखिन कहबे। हाँ, ठीक बा, अब शांत रहो, बहुत अच्छा गाना गायो, ऐसे गायो, हमार दिल जीत ले। हाँ मैडम जी, ऐसे गाओ। हारी, रा से गाओ। रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, पिक्चर दिखाऊंगा मैं, चोरी से आना, चुपके से आना, अच्छी नहीं दिल्लगी, मुझसे शादी करोगी। देख लो मैडम, अब्बे का मारत, ये शादी ब्याह के बात करता है। गलती तो खुदे करता हो। मुझसे शादी करोगी, करोगी, हारमोनियम से करबो शादी? मैडम, गाना के लाइन ही आई। तो इनके सामने गाओ ना। हाँ, हमरे सामने गाओ, हमसे जवाब लेत है। तू बड़कना सिंगर है, ये कंपटीशन मैडम जी रखे हैं, इनके सामने गउबे हम। इतने बड़े मैडम जी, इतने बड़े बड़े गायक देखियो भाई, अपने क्षेत्र के गाना सुनाएन, ये सुनाए पाए एक्को? बेकार। बेकार है। अब बताओ तो हैं। हाँ, हाँ, सुनाओ। गा से गाओ। गधा अस मुँह ले। गा से, गा से, गा से। गा से तो मैडम जी गाना के भंडार लाग है। गा, गा, जीते के तुहिन का बा। और का, मैडम जी, गा से तो हमरे लगे भंडार है, तो गाओ लेकिन ना। हम का चाहत हन ना, और भौजी आई हैं, या ई बच्ची आई बा, ज्यादा नहीं, एक बार तो अवसर मिले इनका चाहिए। अरे तो अवसर तो पूरा छूट दिन गा है। इनका पूरा छूट है। और का? अब ना अवसर पइहैं, यही हुए कि वैसा वही अपना तय करे रहे हुए। गा बच्ची गा। गा से गा दें, एक बार अवसर मिल जाए। हाँ। गा बच्ची तो। नहीं तो यही के चक्कर में, यही के चक्कर में सब समय बेकार होइ गए। नहीं, नहीं, गा बच्ची, गा। अवसर मैडम जी सबका मिले के चाहिए, न्याय के बात होए के चाहिए। यहाँ संगीत सिखाई जात है, अन्याय वाला काम ना होए। हाँ, तो तुहिन तो अललात है, हाँ, तो तुहिन तो अललात है तनी देर से। तब वही नहो दुइ जनी के बारे में सोचे हो, हम तो सोचे न पहिले। चलो गाओ बच्ची, गाओ, गाओ। गाओ बच्ची। गोरी है कलैया, पहना दो मुझे हरी हरी चूड़ियाँ। वाह। अपना बना ले मुझे बालमा। वाह मैडम जी, सबसे शुद्ध स्वर हमें भाई पसंद है। हम तो विजेता, हम अपन हार स्वीकार करित है, लेकिन इनके सामने नहीं। पहले टाइम देखो। टाइम देखो, टाइम देखो, 12 से 1 तक रहा। टाइम देखो। टाइम देखो, टाइम। मैडम जी, 1 बज गया। सुनो, ये हमन से कंपटीशन केहू ना जीता बा। हाँ। और जवाबी में जो जीत जाए तो मिल जाए घोड़ा, नहीं तो ना मिले। हाँ मैडम जी, हाँ। भौजी टेंशन ना लियो, घोड़ा तो हम ही जीता। ठीक है। ये बंदर के मुँह ले, ये घोड़ा जीती है।